अरे कजरा लगाई के बदरा हिलावलू, बिंदिया पे करकट बिजुरिया क्या बात भाई। गिरावलू। अरे कक्का सच्चन, एकदम जान ला कि एकदम अब तोहरे पास सेंस रही ना गया। अरे रील वायरल हो जाए। तत राजू, नहीं तो रील वायरल हो जाए। पुरनिया आदमी बुढ़ापा 80 साल करके उनके साथ रील बनावत है, रील वायरल करत है। ते ज्यादा बोलत है कब? ज्यादा बोलत है। हाँ? हटा तू, हटा पहले वहीं से हटा। हट जा। तै जो नहीं है से? तू चला जा। चला भाई, देखा। हम ना जाबे। अरे माई कहेली बेटी नियरे बियाह बइहा, बपई कहेले बड़ी दूर। क्या बात भाई। अरे माई कहेली बेटी नियरे बियाह बइहा, बपई कहेले बड़ी दूर। बहुत बढ़िया भाई। अरे अपने सजनवा के जिन तू भुलाऊ हो, अपने सजनवा के जिन तू भुलाऊ हो। सही बात भाई। बड़ी धनिया सुनीला बाया। क्या बात भाई। हो। अरे माई कहेली बेटी नियरे बियाह बइहा, बपई कहेले बड़ी दूर। बहुत बढ़िया भाई। हो। हे दीदी। का? हमरे रानी फोन कइले रहना ना। हाँ। कहत रहना इतना दिन रहलू, अब चल आवा, एक दिन और रहला, तो चल आवा। तो हम कहत रहली तनी जाइन तोरे नदिया घूमि आई। नाही बहिनी, नदिया जिन जा, हमार बुढ़वा देखा बड़ा खराब है, जानू। दीदी, जाए दे रे। बिगड़ जइहें ना तो हमहू सबको ना छोड़िहें, जानू, बड़ा खराब हैं। और इतना दिन बहुत रहू बहिनी, अब जा घरे अपने, जानू। अरे, तो इतना दिन रहली, कतो गईली, आज जाए दे। चला भाई। अब 5 मिनट में चली आइब घूम के खाली। का करे जाबू घूमे फालतू? अरे, तो तनी देख ले ना, कहाँ देख ले ला? तब जा बुढ़ऊ से पूछ ले बहिनी, हम ना जानी। बुढ़ऊ का ना जाए दिन तो? तब हम का करब, आखिर बुढ़ऊ ना जाए दिहे तो कैसे जाबू? जाके तू बतिया के आवा ना। हमें बिगड़ जइहें, हमें बिगड़ जइहें बहिनी, हम ना जाब, डेराइत बहुत नहीं। जाई पूछ के आई? हाँ, जा पूछ आवा। हाँ, तो जब ना जाए दे तो तू बतिया आ उनसे। हाँ, जाते कोना भाई से जा पूछा, देखा का कहत हैं, हम तो चला भाई, देखा आगे। जानू। कैसे कोरा ना जाई तनी। अलग दादा। मस्त, मस्त बच्ची, मस्त। और बतावा। बढ़िया बा मठोरन। तभी कहत रहे। हाँ बच्ची। भैंस वैस छुटी? भैंसिया छोड़ाई खबर। सही बात। सबका छूट जाई। हाँ, सबका छूट गया। हम कहे तू रहा तो थोड़ा गाना बजाना हो तो मजा आवे। का करी बच्ची, मजा ते आवत है यार, तैयार रहे, तनका जात है, खुरपी गनास फरगावे के रहा बाजार। अरे बप्पा, तब कैसे हमें मजा तो नहीं आए। ऐसा ना भैंसिया तू छोड़ दे, हमारा तनका हाँक दे है। हाँ? हमारा हाँक दे है, चलत रहे, अब तनका जा बाजार। हाँ। अब बाजार हुए खुरपी सुरपी फरगावे बाबा चाहे फरगाई, अब आई। अब देखा दादा, मान ला तू दादा है तो हम झूठ न बोले, भैंस में मत पोका। अरे घोड़वा के सारे, भैंस पोका डाट फर्स्ट क्लास, पानी ले ठंडा ओकर गाड़ी धोवाई पोंछ दे सूती गमछा लेके। तो वही भी दाम परेशान रहा हमने, ओकर लेवे को डॉक्टर से दिखावे का। सही बात। रोपब और बांध के दिखावे का। चेक करावे के? हाँ। ज्यादा पोकत बा? पोकत तो बहुत ज्यादा, अब का बताई। ई कहत रहे दादा। हाँ। काल तू बहुत बड़ी गलती कर दे। अच्छा। ठीक। भैंसिया उनके खेतवा में छोड़े रहा, बहुत समय से लेके चला रहा, उ तक गोजी डंडा लेके आ रहा। चला भाई। बता दे ना है, नु दूसरे गांव के हैं। जोखैया? हाँ। ओए, ओकरी ऐसा घोड़ा उसारे का चोंच लेइहैं, जब तनके घास कोयर बा, खेते खरियाने मनई चरा लेते, कवन बात बा? नाही, मतलब उनके जौन बोआ रहा, उर्दी उर्दी बोआ रहा ना, वही में। जा, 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 तू सुबह आज लेके जा, जा नदी किनारे कोरी। हाँ? हाँ, बोला यहाँ का यही पार, उस पार खूब एकदम चरावा। आउ हम तनके जाती बाजार, मेन बात ये बचई, हमें खाए बा पान। आज पनरहियन से जान ला, पाने बिना जीव नाई सही बात। भैया, अब हम खाए पी के आइब। चला ठीक, तो दादा हमें लेट होत, जाते जा, जा, तनके हमरा हाँक जा। चला देखत है। देखा नाई, हाँक जा, देखा। चला भाई। जागा। अपनी दैया पिराए लागत है। ए बड़ू, हम तनी जाई नदी पे। हैं? नदी पे घूमे आई। का लेवई? बस ऐसे घूमे। अरे, आई बाटू जैसे इतना दिन रही आऊ कुशल मंगल, 2-4 दिन, 10 दिन जवन रहइ के बा, अवन रही ले। नदी किनारे घूमे जिन जाई हम। सही बात। नदी किनार बहुत अच्छा नाई बा। अरे, हम लोग दिन रात घरवा में रही, तनी आल लगत देख लेई। आई आऊ देख ले। अरे, नदी नार जाना तू, तोहरे से बिना दिक्कत परेशानी घर बाटे। बिहान के बाई कौनो बात होई, कौनो भूत परेत लगेन मगेन धराई, बिगाड़े। सही बात। बिहान के लेके दौड़ा ओझा सोखा किहाँ। ए, अब हमें भूत ना धरी, जाए दी ना। अब 5 मिनट में आ जाए। तो आई भूत ना धरे का तू? हाँ भाई। भगवान से वरदान मांग के आई हऊ? नाही, पर हमें ना धरी, जाए दी ना। कुछ नहीं। देखा, कहाँ गई? ओके बोलावा, ओके बोलावा, हम बतावत है, ओके बोलावा। बोला के नहीं? बोलाई के लेके आवा। चला भाई। बोलाई के लेके आवा, तुरंत बोलाई के लेके आवा। का हो, तोहे का कमी बा? ला खा, भूसा चुनी चलावा, बकुएर बखा, खा तू काहे न खा? खाइ ला, खाइ ला। खा दाना त भाई बा मार, खा तू काहे न? अरे दीदिया, तोर बुढ़ऊ डांटत हवन, कहत हवन जो अपने दीदी के बुला के ला। हमें बुलावत हैं? हाँ। अब हमहू डटवाई देबू तू। चला, तुम्हें बुलावत हैं। चला, हमहू डटवाई देबू लागत हो, हमहू डटिहैं। जात है नदी किनारे, जा पता न कवन कोपा छुले बोलाए हैं बहिन जवन हउवै आपन 2-4, 6 दिन, 10 दिन जवन रहइ के बा, अवर राख ले तू कायदे से, तो नदी किनारे घुमवावत हऊ। बिहान कुआई कौनो बात होए, मोटन दादा पगड़ी डूबे। अरे हमार पतोह नाई नारद मिली बा नारद, हम का बतइबै करी राम, दिमाग खराब कर धइ देत गए। का रे? का बुढ़ऊ? तैके जरा से लाज शरम नाई बा? का भा? बहिन बोलाए है, 2-4 दिन, 10 दिन जवन एके रहइ के इच्छा होइ, अवन रहइ, आपन स्कूल में स्कूल खुले, ते आपन चली जाए। ते अब नदी किनारे टहरवइबे? अगर नदी किनारे जाई। का चाहे ना, हमार मन नहीं मन करत बा, हम दीदी से पूछे है। रात बनी नदी किनारे जाई जा। ए दीदिया, जाए दे ना। इतना दिन होई गइल सही। घरे अइले, कबो इतना दिन आरे ना गइली। अब सही बात। चल जाई, जाए दे घूम के आवे वाला ना। अरे कहाँ दीदिया जाए दे? कटहर छोले जाबू का नदी किनारे? कतौ ना जाए बा, लिया चल घरे में अंदर रख। नदी किनारे जइहैं। जाए दे तन बुढ़ऊ बा, घूम टहर चली जाए। अरे बहुत बतियावत हऊ, जाए दे बुढ़ऊ, जाए दे। बिहान कउनो बात होए त तू देखबू कि ये देखिहैं, तोहार माई देखिहैं। जाए दे बुढ़ऊ। कब जाबा खुरपिया गंडसवा फरकावे? कब खुरपिया गंडसवा जब देत जाब तब हम लेके जाब कि वैसे ही चला जाई अपन हडवा गोड़वा जौन हो फरकाए आई। अच्छा रहा, देत है लेके जा। अब एक बात हमारा बात सुन ले। हाँ। जौन ई टुकली लगाई के बैठा है तू जौन अउए प्रधान बन के, देखा यहाँ बोलाए हुए नहीं। सही बात। तू जमाना ठीक नहीं बा। अच्छा, टिकुली सेनुर जिन निहारा पतोहन को, समझ लिहा। निहारे ले, कब करबू, का करबू तू, हमार मर्डर करबू? आय? मर्डर लायक बोलबा त मर्डर होई। मर्डर हमार करबू तू? मर्डर लायक बोलबा त मर्डर ना होए? नहीं ते नहीं घुमाइबू नदी किनारे? नहीं, ना जइहैं। वो नदी किनारे ना जइहैं घूमे। आई, आई, ये सबे पंचायत, ये आई के हमसे पूछत हईन, तो इतना दिन रहीन तब ना जौन हुई, चार टाइम हमार पगड़ी डूबी जाए, तब जान लिया के। चल, घरे में चल, खुरपी गंडासा दे जाए फरकावे। चल। चल जाए के। बतिया बात है। चला भाई। आई नहीं जवान अब भाई। मैनेजर भाई हैं। हाँ दीदी, बड़ा मन रहल रे गइले बगा। तोर बुढ़ऊ बहुत हरामी हो रहा। अरे बहनी, ना जाए देथिन त का करी आखिर? कुछ करू। का करी? कुछ करू, हमके जाए के बा। अच्छा सुन, न खुरपी देत है, जही फरगावे बजारे, तब धीरे जो जल्दी घूम के आ जाए। अच्छा। हाँ? चला भाई, देखा हाँ, आगे। बजारे चल जाए तब। का बुढ़ऊ ले खुरपिया फरगा लिया बा। यहाँ तले मोबाइल फूट गए। बुढ़ऊ? ए बुढ़ऊ! फूट गया है। अरे। इतना चिल्लात है। तनिका आँख लग गए। हला खुरपिया दुनू फरगा लिया। हमार हसुआ सुआ नाहीं फरगावे बे। हसुआ रहा बेटा, गड़पा उपार जाए, फरगा जाए, पहले एके फरगा लिया, घास छोले का काज हो। अब घास छोलई के काज होत बा, 10 रुपये, 12 रुपये लागत फरगवाई। अउ एक बात सुन ले जा, खुरपी पिटवाए के लेके आवत है, तनके पाथर केकड़ा बचाए के घास छोलत जावा करा। अरे, तो धरती में जानत है, तरे कहाँ केकड़ा बा? हाँ, नहीं, नहीं, जेके रुपया नहीं पर ठोके पता चलत बा। तब केहू जानत हो केकड़ा बा, का करी? का करी? जब फरगाई का आवा। एक पौवा दूध देत जाबा, तू घऊ जवन हऊ हिसाब करत जाबा। बुढ़ऊ एक पाव दूध पियत हन, अब बुढ़ऊ खटत हन तब नहीं। अब का करे, मने खटे तो होबे करे। अब एक बात सुन ले, हम बाजार जात है, कतौ जाई ना पावै। नहीं। चला भाई। हाँ, जा। बहुत ठेला का मजा अभी शुरू होगा दोस्तों। हाँ, पाद गान फरगावे। जाई? रहे जिन जा बहिनी, का जाऊ, हमर जीव के पर जइहे, जिंदगी छोड़िहे न। अब तू कल रहलू कि जाइए। का बताई, तै जिद मचाए है, जाए तीर ना देखे है। कहाँ देख लेला? कब वो हम इतना दिन आइली, गब गइली? अच्छा जा, तीर भीर देख के और कौनो थुआ शिकायत ना आवे के चाहे, समझू? घूम टार के रील फील बनाई के और जल्दी से आ जाओ, उनके ना आए के पहिले चली आऊ। हाँ, ठीक। एके जान लो, नहीं तो बहुत बिगड़ान बिगड़िहैं, तोहसे ज्यादा हम्मे बिगड़िहैं। हाँ। बस एक दो ठे रील बनाई, फोटो टिकी जब चली। हाँ, फट से आऊ और कौनो दिक्कत देखा ना हो जानू। हाँ, कौनो शिकायत ना आवे के चाहे। अल्लाह धोए धाए आऊ। एके लेके जाई? ले जा धोए आऊ, जात हो तीरे। हाँ, केहू देखी तो कही कि बर्तन तो का करे के, जा। चला भाई। जाए देखी कोरो नाय दे, खाए भे नाय रहे, त फिर नाय आए काग दाए। बहुत बुढ़वा खड़ूस बा, हाँ? अच्छा भइल कि दीदी हमें भेज देला, अब जाके अच्छा अच्छा रील बनाई हुई। अच्छा। बर्तन चला भाई। कितना मजा आई, कम से कम नदी ते देखे के मिली। कितना दिन होइ गल रहला, ये बुढ़वा के चक्कर में तो आजो ना गल होती। हमार दीदिया सही बा, भेज देला। चली, पर गाना कौन लगाई? चला भाई। ई गाना सही रही। चार दिन भइले गवन करइले, अबले सुहाग सही बात भाई, यही गाना लगे। मनल नइखे कि तोहरा राजा रंगबाज के मिजाज अभी बनल नइखे, राजा रंगबाज के मिजाज अभी बनल चला भाई, देखा नदी के किनारे क्या होता है। अरे साला, कितना अच्छा नदी बा। बुढ़वा हमके आवे ना देत रहला, हमार दीदिया सही रहला कि भेज देला। अब यहीं अच्छा अच्छा रील बनाई, फोटो खींचा। चला भाई। चली, चली देखी। देखा भाई, वीडियो अगर पसंद आए, वीडियो को सब्सक्राइब जरूर करिए दोस्तों, कमेंट में जरूर बताइए कि वीडियो कैसी लगी। यहाँ कितना हरियाली बा, एकदम मस्त लगत बा। मन त करत है यहाँ से जइबे न करी जल्दी। दीदिया से कही सही बात। दो दिन और रहे दे, तब जाए घरे, तब आई फिरो। पहले बर्तन धोई के का करी? का हो अरे वाह। सढ़ुआइन? आपन उमर ना देखत हवा, हम सढ़ुआइन लगा, तन जवनिया संभार के बोला। दाढ़ी बार पके से काम पुरायट होइए है, ई बचपना से पकाब सढ़ुआइन, तू बुढ़ापा समझत हो हमके? नहीं, नहीं, तू तो कीड़ा कुलार भल हवा ना, दलिद्र कहीं के। करे, तै तो बहुत बड़ी बदतमीज है रे। हाँ, हम तोके का कहे है? हे देखा, उल्टा सीधा जिन बोलो, नहीं तो दढ़िया उखाड़ लेब, तोर जल्ला कि ना। का करबू तू, हाँ? वो तो कहत हमसे फालतू मत बोला। अबे हमके जनतू ना है। ना जानत ना तो है? हाँ। हमें जाना की जरूरत ना, तू अपन काम करा। कहत हम मजवाए लेई हो। अच्छा। जरूरत ना आता है, ठीक बा? ठीक है। ला, सही मजवावे। बात। हमरे हाथ गोड़ देले बन भगवान। कैसे न इतना तौआए बतियात हो? त हमें केहू से फालतू ना बोले के ना। दा हम मजवाए दी। जरूरत ना आता, ठीक बा? हट के जा यहाँ से। अरे अरे, छोड़ा मत हरिया। चला भाई। भर दिया ना, बतिया लेवे लाग। इतना बढ़िया, हाँ? अच्छा। अब फरे बतिया लेवे लाग, फूलो लेवे लाग, या बिना भरे कौनो चीज होई? देखा ओके कहे के जल्दी से आए हरामजादी, देखा अबहीं ना आए, का बताई। बुढ़वा बजारे से आ जाई त हमें चार ठे बात सुनाई। कौनो लड़कियो पड़कियो ना देखातन के भेजी जाए लियाए, बोलावे ओके। आँय? जाई देखी, नहीं तब बुढ़वा जाई त हमरे जिंदगी के परी चिचोराहट करी। तोरे लायक भाँटा थोई के बा। जाई देखी घर कौन गदेलहन बोलवाई, का बताई। अइसन एके कहे रहे जल्दी से चली, सुने सुनाई लड़की। चला भाई। चार ठे बात हमें सुनवाई छोड़े। इतना गोर बदन शरीर जौन बा और ऐसे तू जौन बा उ करबू। हे बुढ़ऊ, देखा। करे फिर ते बुढ़वा कहे, हम कुछ और कहे चाहते ते समझ नाहीं पावत है। हाँ भाई। दीदिया के बुढ़ऊ के भाई तो लगत हवा। अरे वो हमार कक्का लागत हैं, खाली डढ़िया पक गब और बरवा झर गब। अब तू सोचत हो बुढ़ापा? दा हमार खदिया दा, बकवास मत कर हमसे। अरे साफ करे दे। सारे साफ के लिए अथवा ना दा। दा छोड़ा हमार थरिया। अरे दई हो, धो दई हो। कैसन तू? छोड़ा दा। हम ना धो लेब का? अरे रुकी रह तू, बतियाए ले तू तब जा तू। तोसे का बतियाई? काहे? बड़ा लो बतियाए वाला भल बा। हमसे ना बतियाबू? अब ई थरिया खींच के मारब ना, जौन तार तनी मनी बचल झरी जाई, जला ही ना। काहे गुस्सात हो करेजा? कैसन तू फालतू बोलत हवा? ए, का तार हम करेजा हिला? हाँ? तार करेजा हिला हम? ई नाई। अच्छा, ई बतावा। दूर हट के बोला। अरे, त कहाँ हम पकड़त है यहाँ? हाँ, बोला। काहे भगी जात हो? बउरई बा तू? पहले हमार बतिये सुना। हाथ छोड़ा। अरे, हाथ छोड़ के बोला। हम कुछ गलत करत है क्या? नहीं, तू तो बहुत नीक करत हो, जैसे तू हमार भतार हवा। देखा तुझे तो जीने लगे हम, पालूं तुझे तो ना हो जीने का गम। अच्छा। ई कहा? अरे गाना सुनावत है करेजा। तहार गाना की जरूरत ना, तू जा यहाँ से उठ के। हमार बहुत जरूरत है। का जरूरत बा तहार? हाँ? दा हमार लोटा छोड़ा। हम तोर संगे बहसबाजी करे ना आला, ठीक बा? तू समझत नाय हो रानी। अरे तू कैसन हाथ पकड़त हवा हमार? हाँ? कैसन हाथ पकड़त हवा? अरे का हम करत है? तू बहुत कुछ करत हवा, छोड़ा हमार हाथ। पहले अरे? अरे त काहे तू तोहरे कुछ बुझात नहीं बा? अरे छोड़ा। छोड़ा। अरे त सही बात। समझा करे, हम कुछ कहै चाहत है। का कहबा? हाँ? का कहबा तू? तुम्हें बहुत अच्छी लागत हो। तार आई ना है, हमार थरिया लोटो दोनों अच्छा लगा। सही बात। अच्छा भी देबे ऐसे जला कि ना हट जने तू काहे गुस्सात हो, हमरे नाय समझ में आवत है। कतला हाथ छोड़ा हमार पहले। तोरे समझ में ना आवत बा का? अरे त करत का हम ही, समझे करेजा। कैसन तू करेजा बोलत हो? ई ना हमार फीलिंग समझ सकत हूँ ना। बुढ़ारी में तहार ढेर फीलिंग जागत बा। फिर उहै बुढ़ापा वाली बात करत हो। तू का जवान हवा? जवान त हबे करी हम। बड़ा जवान हवा कि उ तो दिखते बा। ई खाली डढ़िया हमार पक ग बाटे। डढ़िया ना, तहार बहुत कुछ पक गल बा, ठीक बा? भाई बुढ़वा आ गया। अरे बप्पा रे बप्पा, नया नया लवंडा हैन, नई नई गाड़ी लेके आपन उड़त हैन, हैं? हमन पुरनिया मनन के नसीब बा, पैदल ही बजारे हाटे जाए आवे बिना। सरवा बजारे जात आवत एकदम हालत खराब हो सही बात। क्या कहे? अरे बप्पा रे बप्पा, बतावा, अब दुआर आकर बटुरा नाय, खटिया जहाँ छोड़ के गए रहे, वहीं को ही परी ब्या। अरे नहन का कहाई। अरे राम राम। चला भाई। सुन था रे। अभी मजा आएगा भाई वीडियो में। देखिए। अरे बप्पा रे, क्या कहे? सरवा जांगर पौरू खीर भए के बाद के पुछंता ना आइबा। अरे बप्पा रे बप्पा, क्या कहे? अरे बप्पा रे। चला भाई। अब वहीं जाए तनका करिया सोच भए। हाँ। ए, त एक आध लोटा पानी पियावा। कौनो हया कि नाई हया? के चिल्लात बुढ़वा आइगे का खुरपिया फरगाए के? ओ बहनी आइगे ना बहन, लगिहैं चिल्लाए हमें। चला भाई। गुआफा गुआफा होइहैं। टुकला लगाई सुती होइहैं, ओनहीं सुनातइन बा हमार आवाज पानी। बुढ़ऊ आइ गएन कि नाहीं आइ गएन। अरे बप्पा रे। दुल्हनिया। चला भाई, देखा आगे होत का बा। का बुढ़ऊ, खुरपिया फरकाई गया? अरे बाप रे। आइ गऊ? आइ तो गए। कवन कोल्हू ढकेलत रहा तू? सही बात। ना सुनाता, इतना बोलावत रही थे। गोहूँ घर में बनवत रहे। गोहूँ। कहाँ हैं तोहरे बहिन? सुती हो। हैं? सुती हो। अरे 4:30, 5 बजे बबई सुती हैं तो घरे कारबार कैसे चले? मोबाइल देखत रही, सुती गए बहिन के। मोबाइल देखवावत है तू सुबह। घबरा जिन बहिन, तोहरे बहिन, हला ला खुरपी ले जा। बढ़िया फरगे बा। अरे बढ़िया नाहीं फरगे बा, खराब फरगे बा। अरे छम्मक छल्लो, हर बतिया तू काहे नाराज होत हो हो? आ तू पहले छोड़ हमारा हाथ। हाँ? हाथ छोड़ पहले। पूरा काहे हमार फीलिंग नाहीं समझत हो करेजा? तोरे फीलिंग का अचार डाली? हाँ। पहले बात सुना हमार। का सुनी? जौन कहत है, सुन ला। ठीक बा? तो सुना ले, आज सुनता ही ला। हो कजरा मोहब्बत वाला, तेरे में मैंने डाला, अपना बना ले मेरी जान, हाय रे मैं तेरे कुर्बान, दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे, अपना बना ले मेरी जान, हाय रे मैं तेरे क्या बात है। कुर्बान। आ गया भाई। समझा फीलिंग हमार। अरे कुकुरो, तोहे आपन बनावे से अच्छा नदी में जाके जान ना दे दे। हाय हाय। कक्का? का घोड़ा? ई मोमेंट ऑफ जौन तोहका कक्का बोले की जरूरत रहा? हाँ? मतलब? अरे कक्का है, कक्का न कही, कैसन कैसन जींस ऊंस पहिरे है, शर्ट के बटन टन खोले। सही बात। लवंडा मतलब कैसन लुक बनाए है? तोसे मतलब? हाँ? ई तो भौजी बहनी हन का हो? सढ़ुआइन है। हमने एक सढ़ुआइन लगी। हाँ भाई। ना तोहार पतोह लगी। काहे भाई बेइज्जत करत है हमार? हैं? हाँ। बेइज्जत करत है? तब तो। तू जा अपन काम कर। अरे हम जात रहे गोरू में, कक्का तोहई देखे बैठे रहे, हम हाँ भाई। मछरी उछरी मारत है का? ना, हाथ गोड़ धोत रहे, जा तब जात है, जा। जात है ने। हाँ भाई। अब तू हुआँ अकेला का पकावे बदे? कक्का देखा, पुरनिया मनई है राजू, धरिया का तू इधर राजू जौन सढ़ुआइन। यार काहे मतलब हमार मना खट्टा करत है, हाँ? हैं? तू जा जहाँ जाता है राजू, जा बे, जा। कक्का सठिया, ये का तू हमरे ना समझ में आवता, आय? अरे, ई पागल हो गल हमन, हम्मे कब्बे से सढ़ुआइन, सढ़ुआइन कहत हमन। अरे, तोहार पतोह लगी है। एकदम बकचोदा, बकचोदा है का राजू? पतोह लगी है? आय? अरे, मतलब, हमरे बाबू के तू भाई लागत है, तोहार पतोह न लगी है? यार, कहत है मुत्तन दादा तोहार भाई लागत है कि नहीं? का अब यहाँ बताना जरूरी हो का? हाँ? अरे जवन बतिया सही बता। कहाँ यार तू नदी किनारे देखाई गो बड़ा दिन के बाद? हाँ, जाए वाली ला घरे ना, आ लली रील बनावे। हाँ? क्या? देखा, हमें छेड़ा उड़ा जिन, हम बता देत लागे से। अरे, दे जो, दे जो। अपन देखी के इनकर देखी, भेज देंगे, बझा देंगे। नहीं तो। कब से परेशान कइले हवन, अभी ठुनकी आवत हवन। इते भौजी के बहिनिया के। अरे शर्म करता जाए, पोती पोता खिलौता जौन ना तोहरे त अपने भाई खिलौता जौन अगुवाई। अरे पपई हो पपई, चुरायट लपटा है कुल। अरे हमरी मोरी मैया, लागत कुल आज यही रेतवा से ले लेहे सढ़ुआइन के। एक काम करी, चली। सही बात। घरे बताई नहीं, इज्जत चली जाए। भक, भाई बाद में देख। जा रहा भाई। रड़ुआ आदमी है, ना बियाह शादी हो, जहाँ नहीं तहाँ जा। अब हाँ बड़ी मार मारत तो है। अरे यहाँ हट जा। तोहार देखा था, तोहार देख के कुकुर गुस्साए परत बा। देखा, यहाँ फालतू मत बोला, जहाँ जात है वहाँ चला जा। ए भाभी, मोबाइल निकाल, तोहार फटाफट रील बना जाए। अरे मोबाइलिया हुज्जक बा। ले जावा। अरे शर्म कर। ला। अच्छा, बल्कि तू आ गया। आवा इधर, आवा तू। चला भाई। तोहर हम रील बनावत एकदम फर्स्ट क्लास एकदम। रुकी रहा, पहले मिलावे दे। ए, साइड में हो जा कक्का, मतलब तू आवत है, वो नहीं सलाद कोनो पुरनिया खड़ा है। बहुत बोलत है तैं टिपिर टिपिर। पुरनिया आई रे हम, जौन पड़ाका मारब, वहाँ ससुर नाच के गिर जाबा तू। अरे गुस्सात काहे का, मतलब पुरनिया तो पुरनिया न कह जाई हवा। अब जैसे केहू आए बाटे नदी किनारे, नात रिश्तेदार हैं, उनकर इच्छा हौ रील बनावे के, तो तू बिना मतलब परेशान करे है। आ दादा के हाल जानत ना मुत्तन दादा के। तो बनावे ना हमसे, का दिक्कत है? चला भाई। सढ़ुआइन। रियल ले लेते हैं, मतलब हम गावत है, तू डांस कर ले, बाद में एडिट सही बात। गाना लगा लूँ। ठीक है? ठीक बा। रुकी रहा। अरे कजरा लगाई के बदरा हिलावलू, बिंदिया पे करकट बिजुरिया गिरावलू। अरे कक्का सच्चन, एकदम सही बात। एकदम अब तोरे पास सेंस रही ना गया। अरे रील वायरल हो जाए। तत राजू, नहीं तो रील वायरल हो जाए। पुरनिया आदमी बुढ़ापा 80 साल करके उनके साथ रील बनावत है, रील वायरल करता है। तो ज्यादा बोलत है कब भाई? ज्यादा बोलत है। हाँ? हटा तू, हटा पहले वहीं से हटा। चला भाई। हट जा। तै जो नहीं है से? तू चला जा। हम ना जाबे। तू हट जा पहले 1 मिनट। चला भाई। अरे, अरे। तू हटा। इनकर बियाह शादी ना होत बाटे। हैं, कहियो दाएं जौन चला गए रहन केहू। अब तोहे का बताई, इतना ज्यादा गिरी है ना। हाँ। शराब पी के चला गए रहन एकदम। मानुष कहियो लात। चला भाई। चला। अरे बिंदिया पे करकट बिजुरिया गिरावलू। वाह। लाली पे करकट बिजुरिया गिरावलू। अब काहे सही बात। तू रानी हो, करिहैया हिलावत जानी हो, करिहैया हिलावत। नहीं ते। जा धला अपन मोबाइल पकड़ा। ऐसा हम ना नदी किनारे इधर आवत है। यहाँ आवा। कहाँ लिया जाते हैं? इधर आवा। दारू वारू पिए है सच्चा का राजू तू? हटा भाई, हटा। तू हट जा, हटा। काम करे दे भाई के। सुने, इनका दिमाग खराब, थोड़ा से मेंटल टाइप है। और ठीक है, फोन आया। हेलो, गोरू न परबा? आवत है तिरवा कोरिया आए रहे, गोरू हमारे जिम्मेदारी बा। अरे, ते काहे समझत? तो समझ में ना आवत का? अरे, ए कक्का, हाँ? उहर तोरे घर से बोलाओ आई बाटे, गोरू नुकसान करत बाटे, दूसरे में परबा। ए, इनके चक्कर में जीरा, तुरंत चली जा घरे तू। चला भाई। हमार रील दिमाग खराब कर देला, इतना अच्छा रील बनावत रहना। अरे करेजा, हम तोहार सही बात। खुदे बनाई देबे, काहे टेंशन लेते हो? बनौले के सहूर बा? सहूर नाई बा? नाही। सही बात। बात पहले मानत है। हटा यहाँ से। अरे काहे, मतलब ऐसे झौकारत हो काहे भैंसी के नहीं? अब बहुत होता था ड्रामा, ठीक बा? हट के चल जा यहाँ से। अरे चला भाई। अरे। अरे। छोड़ पहले। का भे? दिमाग मत खराब कर, छोड़, छोड़ पहले। कौनो बात बढ़िया बोलत हरदम कट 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 करे रहबा। उसबे बढ़िया से हमरे सामने जिन बोला, ले जेके बढ़िया से यूज करा। सही बात। और एक लोटा पानी लिया पियावा। ई सबका ससुर हन, कितने बढ़िया बोलत है लड़के बच्चन। हाँ, बहुत उसबे तू हमार जीव जारत हऊ, बतियावत हऊ, बात पटन कवन हम सुख दे, सही बात। तोहई हम चली कायदे से देखा भाई, वीडियो में अब मजा आएगा। बतियावत हऊ। कहाँ में छोड़ना जात बाटे? तो हमरा ही ओर आवत बोकरिया भैंसिया छोड़े से कि जाए भगवान। चला भाई, देखा। का बच्ची? दादा हो। हैं? अनर्थ हो गया। का भरे? बताई एक बार, बताई कि न बताई? जिन बताओ। न बताई तब? अरे बताओ, घोड़ा के सारे बारह जवन लहपटा भाई, बताओ का बात है? सुना दादा। बोल, बोल। तीन भैंस तोहार लेग गए रहे दादा। हाँ। और आपन लेग गए रहे। हाँ। हम आपन देखे के चक्कर में तोहार एक भैंस दूसरे खेते में पड़ गए। अरे घोड़ा के सारे तई आपन देखत है, हमार दूसरे खेत में परवाई दे है। नहीं दादा, और सुना, हाकत रहे न, हाँ। फिर ओकरे बाद उ मलिकवा तोहार भैंस लेके चला गए। अरे बप्पा, पकड़ ले जा। हाँ। अरे घोड़वा के सारे कैसे चरावत रहे, तोर ना एक गई, वो हमार मालिक पकड़ ले जाए। नाहीं दादा, हम हकते रहे जाना। अरे बप्पा हो बप्पा। दादा, एक बात और हो। अवर कवन बात है, बोल। जौन भौजी के बहनिया है ना? हैं? हैं? मतलब जौन भौजी के बहनिया है, तीरे घूमत रही हैं। हमारे पतोहिया के बहनिया? हाँ, और जौन क्या बात? हुआ ना, कुल मजा लेत रहेन, खूब उल्टा सीधा बोलत रहेन। अरे घोड़वा के सारे, उ तो सूती बा, पगलान उगलान है का? अरे ससुर, आय? अपने आँखी देख के आवती दादा, कुल उल्टा सीधा बात बोलत रहेन। नहीं। सही बात। हाँ, हम देखे हैं, देखे। आय? खूब उल्टा सीधा बोलत रहे, हमके चली दादा के बता दी, नहीं अनर्थ हो जाए। सही बतावत है? हाँ दादा, मामला बढ़ गया हो, समझा तू। अरे बाप। बुढ़ऊ, पनिया पी ले। अरे बुढ़ऊ के माई, पहिले हमें तू ही बतावा, बाबू कहाँ बाटे तोहार बहिन? सूती तो रही घर। आय, सूती बा? नदी किनारे टहरवावत हौ, सूती बा? हम तब घरे में गोहूँ बनवत रहे, ना देखे बुढ़ऊ। अरे तू बड़ी पाँच बाटू, हमें कहत हौ सूती बा, घुमावत हौ नदी किनारे। तू सबे पंचायत फरियइबा, चलबा पहिले, इज्जत देखबा। कुल ई करवावत बाटे, अगर आज ई लायक रही होते तो घरे में दशा ना होते। हम का करवावत हैं? का टाइम सूती बाटे? सूती रहबई करी घरा में। कैसे चली गई तीरे? कैसे ही लड़का देखे से? हम ना देखे जात की। ना देखे, चल रे, चल बेटा। हला पनिया पी ले। देखा भाई अभी। अब वीडियो को मजा आएगा फुल। चली देखी न, बुढ़वा बड़ा खराब, हमरे बहनिया के मारे बुढ़वा। चला भाई, देखा। चल रे, चल बतावत है आज हम। दादा हो, आय? सबसे ज्यादा मजा चौकू लेत रहन। चौकू सार आपन उमर ना देखत हन, जौन हम मजा लेत हन। आज इनकर मजा इनके हम गाड़ी में डाल देबै। तबई सारे के बियाह शादी नाहीं होत बाटे रड़ुआ के। हाँ दादा, सही बात, तो जनम देख ले है। देख ले है। ये, अरे हमार पतोहिए लायक नाहीं बाटे, कहे जौन हउ हरामजदवा के, उ आए रही पूछे काहे नदी किनारे जाब, हम कहे ना जाए पावे। चला गए खुरपी फरकावे, भेज दी नदी किनारे। जल्दी चला दादा। ये भाई चला। जौन हउ धन्ना सेठ। जाओ भाई, जल्दी जल्दी। का बताई हम? कहत है रानी, मान गया तू। ए, देखा, रानी रानी रट मत लगावल करा, चला कि ना? हम जब तोहका पहली बार देखे ना, तबे हमें तोहसे प्यार होई गई। काहे ना आनर होई गईला? आनर हो जेता तो सही रहत, दा। पहले हमार बात सुने। का सुनी? खाली हाँ कह देना, तो हम बाजा बजवाए देई। केथा भी ना। मतलब, हमसे शादी करबू? शादी करबू? हाँ? थोबड़ा देख ला आपन, ठीक बा? अरे, हमार थोपड़ा सही बाटे। तोहे लौकत ना बा? सही बात। बा का, शादी ना भइल बा हमार? अरे, तब प्यार में ई सब चलत है, जानू। तो जाके कौनो और पटावा, ठीक बा? अरे, बहुत रिश्ता आए, लेकिन सब ठुकराए दिहे। लेकिन पहली बार जब तोहका देखे ना, तब एकदम फिदा होई गए। का रे कुकुरा, तोरे समझ में ना आवत बा का? हाँ? तोरे माई बहिन ना है का घर में? छोड़। अरे, माई बहिन बाएं, लेकिन तीसरे के तो जरूरत रहे। तो जाके खोज ना कतो। अरे, हमें केउ पसंद ही ना आए तोहरे सिवा। अरे, हट। पहले हमार बतिये सुने। अरे? ई ना है, तू हाँ कह दे बस। का हाँ बोली? हम तोसे बहुत प्यार करत ही हो। हमें तो लगत है ना, तो शराब उराब पी के आल बे। चल छोड़। अरे शराब देखा ना भाई। करेजा, तू काहे ना समझत हो? हम समझत हिला, अच्छे तरीका समझत हिला, ठीक बा? हम समझ लक ना। आ रहा भाई। हम तोसे प्यार करत ही। हम ना करत हिला। ए बुढ़ा वाले से ना सकल से कर ले, छोड़ा। अरे तो काहे बस बुढ़ापा के पीछे पड़ी हो कि मतलब डढ़िया पकिए बेही नाते तू सोचत हो का? आ रहा भाई बुढ़ा। मत खराब कर, ठीक बा? छोड़। कहा थे, कहाँ जाबू तू? हमें घर जाए के, छोड़। हाँ? हमें घरे जाए के रखला। कहाँ जाबू, रहतू नहीं? अरे नहीं, चला हम सब बियाह अब अपने जीजा के बोलाइब ना और अपने दीदिया के बोलाइब, उनकर ससुर के बोलाइब ना तो समझ में आ जाए। देखिए खाँच दिए, नंगा करके मरिए तो। अरे चला भाई। रानी, काहे ना समझत, बस एक ही चुम्मा दे बस। हाँ? हाँ। आ गया भाई। पगला उगला नहीं का, तू छोड़, हम जा, छोड़। अरे कहाँ जाबू तू, ऐसे काहे उछड़त हो? हाँ? अरे ए बढ़वा सारे, देख ला दादा, देख ला ये। अरे सार जवन हउ, अगर तोहार समय बियाह शादी भा रहा होते, आज हमरा ही नहीं तोहरा जान लग बेटवा पटो रहा होते, तू ओके धरल पकड़त है। बतियात रहे खाली। का बतियात रहे? जरा उ कहे जैसे तोहार उमर होत बाटे, उधर से तू एकदम, एकदम सही बात। बतावत है, अपन लाज शरम धोई पी गए है। बतियात रहे, हम कुछ कहत ना रहे। अरे का कहत है, हम ना देखत है सार। करे सरवा। पूछ ले। सही बात। चुल्लू भर पानी में डूब मरते। आई नई लड़की ओकर बियाह शादी भव, तई सारे बुढ़ाई गे, सोइठाई गे, ठोराई गे, का कहत रहे? चुम्मा मांगत है, कब से परेशान करत है। अरे सार, इतना ही तोहे चुम्मा लेवे के बाटे, तो जाए कतौ अरे हम का बताई, गदही सदही जाए चुम्मा लेता सार। बहुत ज्यादा, बहुत। अरे, ई का होत बा? हम थोड़ा बतियात रहे सढ़ुआइन से। सढ़ुआइन? तोहार सढ़ुआइन लागे? अरे हो। हाँ? आय? सढ़ुआइन लागे तोहार? ई नाहीं, तोहार सढ़ुआइन लागे? केतना उमर भई तोहार? रड़ुआ सारे, जब तोर बियाह नाहीं होत बाटे, बियाह नाहीं होत बाटे, तेकर मतलब तैं जवन हउवे। चला भाई। सढ़ुआइन बनइबे? आय? सढ़ुआइन बनइबे तैं घोड़ा के सारे? चिल्ला मत, का बताए, हम कुछ कहे नाहीं। कहे नाहीं, जब बहाना तोहार अँखिया फूट जाए, जवन देखावत है, मत डेढ़ हाथ में आए। भगवान कसम, अगर तोहार हम आँख फोड़ न दे, तो मैं कहत का रहे? डेढ़ हाथ में आए, आँख ले तू घोड़ा उसारे, जवन अब ये ना पूछे, हम कुछ कहे नाहीं। ए, इधर आ, सढ़ुआइन। ये ना। बतावा, जौन कुल भला है, बतावा। का मैटर रहा? हम अइली है, चुपचाप बर्तन धोत रहली त हमें छेड़त हवन। अब बतावा, हम कहली है कि तू हमें अंडक बंडक जिन बोला, त कहत हवन हम सढ़ुआइन सढ़ुआइन कहत रहना। ए, का करे तेल लेवे आए रहू नदिया किनारवा? अब रहू, हम बर्तन धोवे आल रहली। नहीं, नहीं, तेल पेरावे आए रहू, तू हमें बतावा, साफ साफ बतावा। बर्तन धोवे आल रहली। बर्तन धोवे आई बाटू, तोहरे तो बतावत है जना, कौनो कोने होशई खियाल नाहीं बाटे। चला गए खुरपी फरकावत यहाँ, तू ऐ का करत रहा? हम हाथ गोड़ धोत रहे। आय? हाथ गोड़ धोत रहे, वो चला भाई। बतियाए लगे। अरे, ये हमरे एरिया के माना जाना छिनरा हो, एकर सारे बियाह नाहीं होत बा। सबसे बड़ा छिनरा। आय? का भरे? अरे, का भरे? का भरे के माई आ जाई? का भरे? आय? हैं? तोहर कहे दन्न से आऊ। अरे हे पुरायत। ए, नहीं देखा, ए, सढ़ुआइन, सढ़ुआइन के बियाह करवइया है। कहो। अब, हाँ, इनके सामने बेइज्जत मत कर। कैसे सढ़ुआइन बेइज्जत के चक्कर पड़ा है? ए, सढ़ुआइन। चला भाई। काहे सढ़ुआइन कहत रहा? हैं? काहे सढ़ुआइन कहत रहा? एका तू खुदई बुढ़ऊ लागत है घोड़ा के सार। तू सढ़ुआइन कहे लायक है? हमसे सरवा बतावत है, खाली 3 साल, 3 साल सरवा खाली छोट बा। हमसे 3 साल खाली छोट बा सरवा। हमरे पतोहू बहिनी सढ़ुआइन बनावत है। बतावा ले। सही बात। बतावत है, क्लोज कइके मारे। क्लोज कइके मारे, एकर सारे थोड़ा बंद हो जाए। बाहर सार देखत है, करे सारे। तनी भर। करे सारे, बताओ, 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 बताओ। 3 साल हमसे छोटा ही नहीं है, बताओ। हाँ, हाँ, हाँ। काहे सढ़ुआइन बताए? भुइया ये आँख ले ससुर तू जवान हउआ, जैसे सरवा बतावत है ऊ, आज गड़े का आँख ले बन निकुआ जैसे सारे जवान हउआ, बाझे का। चला भाई। बहुत सही बात है, बहुत सही। आय? बहुत सही। ये सब लोग ऐसे मार खाए तब आय? तू घोड़ाऊ के सारे, हाँ? अब यहाँ लिया एक नौटंकी बनवाए हो तू। आय? का बता? अरे वो भाग, कहाँ भागा था तू, का अब मुझे का तो है, हम बतावत है। एक मिला और रहा दादा, हाँ? एक मिला और रहा, वो पता नहीं कहाँ चला गए। और कौन रहा? हमें ना पता। अरे, हाँ? एक मिला और रहा, बतावा। सही बताए, किधर गए? उ तो का जानी केकर फोन आला, चल गई ना। तो के रहा उ? एक बात हमार सुन ला, अब खैरियत एकदम जान लगा, हमार पारा एकदम खराब बा। ओकर सारे बियाह शादी नाई भा बाटई। अब वहाँ एकरे साथे कुछ ऊँच नीच कई होतई त के जमानत करावत? हाँ। आय? पहुँचावा घरे जाए बस। पहुँचावा? चला जा तू पहले घरे, तोहार सब हम नौटंकी बहुत हो जाए। चला। चला। नहीं, बहुत जल्दी भेजवावा। ए दादा, आय? चलती हम अपन भाई अब हमारा बच्ची भैंसिया हाँक ले जाओ। चला ठीक है। हाँ, हाँक ले जाओ, काटे जौन पकड़ के ले वो छोड़ा दे। चल तुरंत घर, चल, चल। चला भाई, सीधा चला। कुछ ना, सीधा चला। चला। सीधा चला। चला जी, तोहसे हम बतावत है। तो हेलो दोस्तों, तो ये वीडियो आप लोग को, हमें विश्वास होगा तो आप लोग को ये वीडियो अच्छी लगी होगी दोस्तों। तो दोस्तों देख सकते हैं, जब कोई रिश्तेदार अपने घर आता है दोस्तों, तो उसको सावधानी बरतने के लिए दोस्तों आप लोग ज़्यादा से ज़्यादा कोशिश करिए, क्योंकि इस वीडियो में ये सिखाया गया है दोस्तों कि किसी भी अनजान आदमी को आने से पहले किसी को घूमना नहीं जाना चाहिए दोस्तों। अगर मेरी वीडियो अच्छी लगी हो तो सब्सक्राइब करिए और लाइक करिए।